टिक टिक टिक, टिक टिक टिक, चल मेरी गाड़ी टिक टिक टिक। ता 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 ता। ता हरे ता ता ता। चल जल्दी चल, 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 चल मेरी गाड़ी टिक टिक टिक। ता ता हरे ता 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 ता। टाटा बाय बाय। बाय बाय टाटा भैया, बाय बाय। मटका, ज्यादा टाटा बाय ना करा, जिंदगी भर की ताय ना जाती है। अरे यार भैया, अरे जात है यार ससुरारी, नहीं सढ़वाइन वहाँ रहिन अपने माई का, हम कहेन चला घुमाई लाई। हम तो सोचे रहेन यार सढ़वाइन अकेले रहिहैं, तो रहिहैं यार बात बात कहीं हँसी मजाक होत टाइम पास होइ जाए। लेकिन यार ई मटकी जवनी बा, यह चिल्लपाय मचाइस, नंगाए लाग एकदम, रोए पीटे लाग, वहीं एकदम घुरछे लाग। तब यार कौनी खान यही मटकी के यार लइके आएन। अरे भैया, तोहरे सब सोचत हवा कि आज हम ई बैलगाड़ी से कैसे यार जात है ससुरारी। अरे भाई, अब का करबे करी, एक ठी साइकिल तो है यार, लेकिन होइ गए यार ढेर दिन के, पुरान होइ गए। हाँ यार, बहुत जाम चलत बा, पैडिल मारत मारत सार पसीना छूट जात है। साइकिलिया पे दुई सवारी कहाँ सटी है? दुई सवारी का, मटकी तो अकेला ही चार सवारी बराबर बा। और जो केहू के यार मोटरसाइकिल मांगी तो वहू तेल भरावे के परत। अब भाई पेट्रोल के दाम तो जनता है, ऐसा का हाल है, इतना महंगा यार पेट्रोल के भराए पाए बतावा। तो हम कहेन अब यह दर्शन दीन के बैलगड़िया लइ ली, ओकरे बाद ही बैलगाड़ी पे लादी दुइनो जनी का और निकरी ससुरारी। हाँ यार, तेल फेल के खर्चा बचा ससुर। टटा टट टट। चल मेरी गाड़ी टिक टिक टिक, चल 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 जल्दी चल। टट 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 टट, हराए टट्टा। अरे बैलगाड़ी चलावत हा कि हियाँ खेत जोतत हा, तत्ता हराई करत हा? अरे मटका, हम ट्रेनिंग थोरो ले है बैलगाड़ी चलावे का। पहली बार जिंदगी में हम बैलगाड़ी बैठा है। जे समझ में आवत बा वैसे हम हाँकत है। बैले से खेत जोते है तो थोड़ी बहुत वही मालूम है कि तत्ता हराई करे से अगवा चलात है बैलवे। अच्छा तनी और तेज चला, नहीं तो पैसेंजर हो जाए, देखत हा, अब यहाँ आधी दूरी नहीं पहुँचा। अरे मटका, ई बैलगाड़ी है, बैलगाड़ी, बोलेरो ना आ कि हमें गेर लगाई दे, वो भन्ना धनी पहुँचाई दे। अब जानवर हुए, आए अपने हिसाब से चलिहैं। चल, ता, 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 ता। अरे दीदी, मन उबियाएगा, बहुत धीरे धीरे चलत बा बैलगड़िया। अच्छा दीदी, कौनो गाना वाना गावती, कुछ टाइम पास हुआ तो ऐसे ना नीक लागत बा दीदी। अरे सढ़वाइन, सही बात कहो। अरे गाना वाना गावा, गाओ जा, हाँ, गाओ जा। ऐसे हंसत गाओ तो सफरो कटी जाए, पता ना चले। रेलगाड़ी में होके सवार चली रे, मैं तो अपने नैहर के द्वार चली रे। अरे रेलगाड़ी में होके सवार चली मैं, मैं तो अपने भैया के द्वार चली रे। कोई रोक सके तो रोक ले, मैं तो चली डन डन डन। रेलगाड़ी में होके सवार चली रे, मैं तो अपने भैया के द्वार चली रे। अरे यार सढ़वाइन, कौनो देसी गाना गावा। अरे कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में? हाँ, हाँ, सढ़वाइन, सही पकड़े आयु। अरे कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में? जरा ठहर, ठहर, ये सुहानी सी डगर, जरा देखने दे, देखने दे, कौन दिशा में लेके चला रे बटोहिया, कौन। पहली बार हम निकले हैं घर से, बैलगाड़ी के संग हो। अरे बैलगाड़ी से जब गिरबू मटकऊ, होई जाबू अपंग हो। अरे केतनी दूर बाटे नैहर के डगरिया, केतनी दूरी। अरे कौने दिशा में लेके चला रे बटोहिया, कौने दिशा में? अरे स्टॉप। हाँ? अरे रुका, रुका हो बनवारी भैया, अरे हमहू के लिफ्टिया दे देते भाई। अरे अब बुढ़ऊ हटि जा आगे से, मोटरसाइकिल नहीं है कि ब्रेक मार दिए रुकि जाए, बैलगाड़ी है, एमा ब्रेक फ्रेक नहीं ना, पेलत चला जइहैं, हटि जा, हटि जा। अरे अब बनवारी भैया यार, रुका रुका यार, रोक लिया, हमहू बैठाई लिया, यही बजरिया तक यार छोड़ देता हमहू का। ओ तोरी बुढ़ऊ सारे बजारे के इनका छोड़ देई, सारे जगह नहीं ना हमरे बैलगाड़ी में, हट। अरे छेदी काका का बैठा नहीं लेते, अब बेचारे बूढ़ पुरनिया हुए। कहाँ बैठाई ली मोटका, हैं? अपने खोपड़ी बैठाई ली कि तोरे खोपड़ी बैठाई? आवा सारे बुढ़ऊ ऐसे पैदल बाजार करे चला है सरऊ। अरे यार, काव करी, यहीं पे लटक जाई का हो? अरे चुलबुल के पप्पा, बैठा ले होते बेचारू छेदी काका का। कहा तही मोटका, सीधे साधे बैठी रहा, नहीं तब मारब एक लात, तुहूँ जाए भाड़ा परू नीचे, जो ज्यादा तुहरे दया आवत होई। का बुढ़वा के जानतीस नहीं अबहीं, बहुत हरामी है सार। अब भाई सारे बैठाए ले तो सार सढ़वाइन के साथे अब कुछ ना कुछ सार हरामीपंथी करत। हाँ जीजा, तो सही कहा था। अरे बुढ़वा हैया काटा, कभो कभो ये संखिया फाड़ के देखा जैसे हमें खाई जाए। अरे सढ़वाइन, तू बच के रही इन्हन सारे बुढ़वन सुढ़वन से। हमारे गाँव बुढ़वा सारे बहुत हरामी हैं हो सढ़वाइन। अरे सेफ्टी कइ के रही आपन तू। अच्छा तू तनी तेज से हाँका, नहीं तो रात हो जाए, नैहरो ना पहुँच पाउब हम। कहा थई मोटकी, तैं हमार दिमाग ना खराब कर। बैलगाड़ी या हवाई जहाज नहीं होइ गए बाकी तुरंते बैठा पहुँच जाबू। या भगवान, कहाँ फंस गए हमहू। ऐसे भले तो अपने भैया बुलवाए ले होइत तब मोटरसाइकिल से होते आराम से 1 घंटे में पहुँच गए होइत। अरे दीदी चिंता ना करा, अरे पहुँच जावा जाए। हाँ, बस थोड़ा दूर तो बचा बा दीदी। अरे चिंता ना करा दुलहिन, पहुँच जावा जाए। का रे चुलबुलवा का माई, बुढ़वा सार लटका बा का रे पिछवा? हाँ, हाँ, बनवारी बेटा यार, पिछवा लटका है। अरे सारे बुढ़ऊ, छोड़ सारे। तब्बे तो कही हमार बैले इतना हाँफत कैसे है, स्पीडे नहीं बनाए पावत है। छोड़ सारे बुढ़वा हमार गाड़ी, छोड़ सारे। अरे बस बनवारी बेटवा, यही चौराहा पे हम उतर जाब, बस पहुँच गए। धत तोरी बुढ़वा का सारे, गुस्सा ही लागत ही बा। सार पनौती इंसान सार हमार बैलगाड़ी छुई लिही सब तो कुछ न कुछ अब गड़बड़ जरूर हुई। बस, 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 बनवारी भैया पहुँच गया, रुक जा। जा भैया, बाय बाय, thank you. अरे बुढ़ऊ, जब हमें देर न हुअत हुआ तब सारे यहीं उतर के तुमका बीसन लाठी मारिस। चल तत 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 तत। चल मेरी गाड़ी टिक टिक टिक, चल मेरी गाड़ी टिक टिक टिक, तत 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 तत। अरे, ये रुक काहे गए हो बैलवा? अरे चुलबुला पापा, चला, रोक काहे दिया? अरे मोटका, हम नहीं रोके हई, बैलवा अपने आप रुक गए। अरे बैलवा काहे रुक गए? अरे मोटका, बैलवा हमें जान गए भुखाए। अब बिना कोयर वोयर खाए घास वास इन्हन आगे बढ़िए ना। जा पहिले दुनो जनी उतरा और जाके कहूँ से घास वास लइके आवा। कमाई झोरा में हंसिया खुरपा होए, और निकर जा दुनो जनी लइके आवा फट्टा सनी। नाहीं तो यहीं बीच राही में ऐसे परी रहबू। हो भैया, तोहरे सब तब तक यार वीडियो को लाइक कर दिया जा, शेयर कर दिया जा खूब। भैया जे चैनल पे नवा हुआ तो चैनल का फट नहीं सब्सक्राइब कर लिया जा, ओकरे बाद में घंटी दबाई दिया जाए भैया। अब इनके दुनो जनी का मजा चखाई थी। नैहरे जवासी रही।